का कही भैया, बाबू लोग बड़े बेसब्री से इंतजार करत है अपने रामपुर वाली का, हाँ। फोन वोन करे रहन कि आओ ही हमरे खेत में जोन्हरी का, यही मौज मस्ती रंगरलिया मनावा जी, लेकिन का जनी काव करत है दादा, अबहिन तक नाई आई। हाँ, हम अगोरत हई। मने उनके सबसे फेवरेट चीज हम लाके धरे हई, हैं, खरबूजा केरा बहुत उन्हें पसंद है हमरे रामपुर वाली के, हैं। बिना कहे उनके करते हम सब कुछ ले आइला, काहे कि हमें पता है ना उनके पसंदीदा का हुए। भैया बाबू, जब तक हमार करेजा, हमार जान, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार रसगुल्ला आवत है ना, तब तक चलत ही लेटे, काहे से कि घरा बहुत गरम गरम लागत है, बड़ा सुकून बाटे, बहुत ठंड है। हमार करेजा आ जइहै ना, त औरो सुकून होइ जाई। हाँ। कहतनी देखा ना भूलैहा राजा जी, बतिया ऐसे हवा में उड़ैहा राजा जी, एको सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी, एको सुगा कलर लुगा ले ले अइहा सैया जी। सॉरी सॉरी जानू, गलती से गिर गई हूँ, हटो, उठने दो मुझे। ए हमार करेजा, तू चाहे गलती से गिरे हो चाहे जैसे, ठीक है, तो लेकिन सही जगह पे गिरी है, जानियो। तोहरे इंतजार करत रहन हमार जान, हमार करेजा, हमार स्वीट हार्ट बेबी। और सबसे बड़ी बात ई है ना कि आज तू बहुत बहुत ब्यूटीफुल लागत है। यह जीव कहत बा ना, तुहा कच्चा चबाए जाई, चबाए, हाँ, केरा के नियना। हाँ रे बप्पा, ऐसे तू कहत है, हमरा लाज लागत है जानिया। ए हमार करेजा, एमे लाज के कवन बात हवा? तू हमार, हम तुहार आए, तो एमे डराए और लाजे कवन बात है? कौनो शर्म नाई करे के चाही हमसे, ठीक है? बेझिझक बोल देवे के चाही, कौनो भी बात हुआ। आखिर में एक दूसरे का बात, फीलिंग ना शेयर करबू एक दूसरे के, तो कैसे काम बनी आए? हे सुनत हया हो, तुहू बहुत सुंदर लागत है, बहुत हैंडसम लागत है। कॉलेजवा से पहिले भी हैंडसम लागत है, जैसे उमरिया बढ़त है तोहार, है ना, वैसा तू और गजब लागत जात है, जानियो। लेकिन भगवान के का कहे, भगवान गलत जोड़ी बना दीन अपने सबके लाइफ में। हमरे लाइफ में तो भगवान गलते जोड़ी बनाइन। हमरे महतारी जबरदस्ती मोटकी भैंसिया हथिया के नंदनवा से बियाह कराए के हमारे जिंदगिया बर्बाद कइ दिहिस, जानियो। अरे, इतना तक हमें आ गए कि हम बियाहवा नाई करब, नाई करब वसे। अम्मा से बताए रहन, "अम्मा हो, हम बियाहवा नाई करब।" लेकिन अम्मा हमार कहिस कि भैया, अगर तू बियाहवा नाई करबा, तो जान लो कि हमार मरा हुआ मुँह देखबा, तबे हमार करेजा हम तुम्हें धोखा नाई देहन। हाँ, अम्मा के मन उपरौछे से हम बियाह करन है, अपने नाई, हमार मन तनिको भर नाई रहा बियाह करे का। हम तो कसम खाई ले रहन कि शादी करब तो तुही से करब, नाई तो हम शादी वादी के नाम नाई लेब, ऐसे रड़ुआ मर जाब, हैं। तोहरे प्यार में ऐसे पगला के मर जाब, लेकिन बियाह नाई करब हमार करेजा हो। और वह देख लिया, बियाह कइ लिहन, लेकिन तुहार कौनो कमी हम करीत है? जितना प्यार पहिले करत रहे ना, वसे ज्यादा तो अब करीला तुहसे, ठीक है? और हमेशा करब जिंदगी भर। और यह बहुत जल्द मौका आई ना कि तू हमार, हम तुहार एकदम होइ जाब जरिया से, ठीक है? तुमसे बियाह करब, बियाह हमार करेजा हो, ठीक है? बस यह कैसो खान यह मोटकी के तलाक दइ दी कौनो रीजन पे ना, वही दिन तुहर से तुहार मांग भर दियब करेजा हो। सही मा ना हो हमारे जानू, हमें धोखा तो नाई दियबा, आय? ना रहिया पता चला तोहरे चक्कर में, आय, हम अम्मा बाबू से कह दी कि हम बियाह नाई करब, बियाह नाई करब। अब कल के तू हमें धोखा दे दिया तो हम कौनी ओर के नाई रह जाब, ना घर के रह जाब, ना घाट के। जौने दिन तू ना जानू हमें धोखा दे दियबा ना, वह दिन जान लियो ई रामपुर वाली ना कहूँ के नाई रहिहैं, या धरती पे नाई रहिहैं, बताए देत है। इतना हम प्यार करीत है ना कि ओका हम जौन चैलेंज कइ दीत है ना, ओका पूरा कइ के रहित है। खबरदार कहत हूँ हमार करेजा, अगर ई कुल मेर बात करूँ, हाँ, हमरे रहते हुए तुम्हें इधर से जाए के जरूरत नाई है, ठीक है? तू चल जाबू तो हम तो वैसे मर जाब, वैसे मर जाब, खड़े खड़े बैठे बैठे मर जाब। ई मरे मुरावे के बात तो तोहरे मुँह से शोभा नाई दिया, जानियो। हाँ, अरे कम से कम हमरे बारे में तो सोचा करा, हैं? कि हमार जान, हमार जानू हमरे बगैर कैसे रहिहैं। हम ऐसा चौबीसों घंटा बात करीत है तुहसे, मिले का बोलाइत है तो मिले आवत हू, तू बोलावत हू तो हम आइत है, हैं? हाई देखा तोहरे पसंदीदा, हाई त खरबूजा हुआ और केरा हुआ, एका खाए हुआ लियो, ठीक है? हाँ, और कौनो भी चीज चाही त फोन पर व्हाट्सअप कइ दिहू, ठीक है? नाहीं त बताए दिहू, नाहीं त अबहिनिया बताए दिया हो। हाँ, तोहरे लिए हम सब कुछ लावे के लिए राजी रहीला। ए, सुनत हया हो, जे इतने कहत है तो एक ठी चीजिया ले आया। ए, बोलो, बोलो, हमार करेजा, का लावे के है दादा, बोलो, अब्बे जाए के ले आई। देखत नाई है कि हमरे देहिया में, हमरे मुँह में कुछ सुनसान लागत है, हैं? तू देख नाई पावत है? नाई हमार करेजा, हमें तो कुले ठीक ठाक लागत है। अरे बताई दियो सके, हमार ध्यान उतना ना हुआ है चीजी पे तो। कहे के नाई चाही, लेकिन कह दियत है। ओठलाली खतम होइ गवा, देखते हो नाई तबे तो नाई ओठलालिया लगाए है। ये मोर करेजा, तबे कहत ही ओठवा इनके लाल लाल नाई बा कहाँ, आज ओठवा सूना सूना बाटा है। अब का लकमी के लाई, कत्थु के लाई ओठलाली, फटाक से बोरा दू चार 10 ओठलाली लाय धाई दे, हम ना रोज ओठलाली लगाओ, ठीक है? बिना ओठललिया के तू नीक नाई लगती हो। ओठवा जब लाल लाल रहत है ना, तब बड़ा नीक लागत है तहार ओठवा। इहे जीव कहत है ना, ऐसे रसगुल्ला खानी चूस ली। हाय रे दादा, तू कवन मेर बात करत है दादा, हमरा लाज लाग जात है। अरे तनी सही सही बतिया बोला करा। ये अम्मा, प्यार में लाज के कवन बात है? तू हमार, हम तोहार है, तो मने दादा इहे तना नाई कह सकित, कवन अम्मा गलत बात कही देहन है? ए हमारे जानू, उठा दिया, हटा अंगुरी छोड़ा हमारा तो उठा दिया। नाही, उठे कौनो जरूरत नाही है। हाँ, यही हमरे गोदी पे लेटी रहो, हमरे पेट पे। हाँ, नाही तोहरे धूर धार लाग जाई, माटी लाग जाई, जानियो। हाँ, भगवानो किहाँ राजी रहा, हम तो बैठले रहन, शायद भगवान कहिन तू लेट जा बनवारी, लेट जा। तोहरे अब्बा आज गोद में एक ठी गुलाब के फूल गिरी, तो वह गुलाब के फूल हमरे गोदी में गिरी के, हमारे जान, हमारा रसगुल्ला, हमारे स्वीट हार्ट भी अभी डार्लिंग, हम तुमसे बहुत प्यार करीला, बहुत जनवा से भी ज्यादा, जाने हो। हमहू तुमसे बहुत प्यार करी थे, बेइंतहा मोहब्बत करी थे, जाने हो? हाँ, कम नाई करी थे। बलम जी छोड़ दी, सजन जी छोड़ दी, लसर फसर देह करे, करे साया साड़ी, छील दिह जैसे मुसल्लम, बलमुआ के बल्लम, बलमुआ के बल्लम। अरे या भतरा काटा, नभिया गड़निया, तै हमरे भतरा के ऊपर चढ़ी है, तै उठ रही है भतार काटी, का वो का कहते छोड़ दे, हाँ? मने हो देखा दादा, ये चौराहा पे गया रहा, दहिजर का पूते, किहाँ रंगरलिया मनावा या निभौरा काटू, हाँ? काहे हमारी जिंदगिया बर्बाद करे रे दहिजरा का पुतवा, काहे जिंदगिया हमार बर्बाद करे रे भतरा काटिन? अरे तोहन दूर मिला बियाह कइले, काहे हमरे जिंदगिया में जहरवा घोल दे रे हे माई हे, काहे हमरे जिंदगिया में जहरवा घोल दे रे सौतिनिया भतार काटी? तोर जुल्फी ऐसा खहर खहर गिर जाए, तोर हाथ गोड़ आंगर आंगर टूट जाए, हड्डी एकदम कीया चबाए जाए रे भतरा काटी, आय। काहे हमारी जिंदगिया नाश कर दे, काहे हमरे मर्द के फंसाए ले रे भतार काटी, आय? करे हे दतैली, दुनिया इतनी लंबी चौड़ी बा, खाली हमरे भतरा मिला रहा फंसावे के रे भतरा काटी, आय, और कौनो मर्द नाई मिला रहन दिए, आय। त जानत रहे कि एकर शादी शुदा भव करे मेहरारू इतना सुंदर ब्यूटीफुल बीबी बाटे, तबो तो नाई छोड़े रे, आय। रही दहिजरा के पुतवा ना चाहत हुआ था ना, तो ऐसन कांड नाई हुआ था। हाय रे दादा, हमारे देखते तो आधा खून जर गया ददई, देहिया में जंगरा नाई है। अरे ये लड़की हमरे चक्कर आवे लाग ददई हो, उन्हन के देखत देखत है। तब कही दहिजरा के पुतवा हमसे प्यार मोहब्बत नाई करत है, ना हमें घुमावे लाई चलत है। दिन के दिन गायब है दहिजरा के पुतवा ही, रोज आवत होई, रोज आवत होई रंगरलिया मनावे, लेकिन हमें नाई पता रहा दादा। हमरे संगरिया ऐसे मेर करी है इन्हन, लेकिन हमहू ऐसे माने वाली नाई है बनवारी। हाँ, थाना पुलिस एक कह दिया, पूरा बेइज्जती ना करवाए दे ना, तहसील फलाने के बिटिया नाई। हाँ, इना सोचा हमें देख के हम है तकी बतिया रही। पूरा गांव गड़ी दो चार गांव और मनई जाने कि दुई लोग कैसे अखबार में छपवाएब ना, तब तोहरा सबके पता चली एक मेहरारू होते हुए दूसरी लड़की को पटाया है बनवारी ने। हाँ।